जयराम भाई। भैया जयराम। और बतावा? एकदम बढ़िया है। यार, कौनो लड़किया बतौते जौन ठीक ठाक हो। चला यार, एक ठे हमरे सेठ चिरौंजी लाल के कई लड़किया बा, बहुत बढ़िया लड़किया बा, चल के देख ले। चिरौंजी लाल के? हाँ। चला हो चली। चला। चला। भैया, तू ही बैठा, हम जात ही सेठ चिरौंजी लाल के बुला के लेके आवत ही। ठीक है, जाओ। हाँ, बैठा। ये बैठी? हाँ, प्रेम से बैठा। प्रेम से? हाँ। भैया सेठ, जयराम जी की। जय राम, जय राम। कैसे आए हो? तोहार लड़कवा खाली है? अरे यार, तो हमार लड़को कोनो गाय भैंसिया की खाली है, भरा है? हमार कहे के मतलब, तोहार लड़कवा उठत ना है का? अरे तोहार लड़को उठे यार, हमार लड़को का मर गया, जो उठ गया है यार। अब समझत ना है ना, तोहरे लड़कवा के हम देखवा लेके आए। अरे यार, एस कहे के रहा, आवा चली फिर। चला, आवा चली जाए फिर। अरे यार सेठ, हियाँ कैसे बैठा है? जय राम, चला, जय राम, जय राम, जय राम। आवा कुर्सी उर्सी बैठा यार। कैसे भुइयाँ बैठ गया? अरे, अबे नहीं, अरे, बैठा, बैठा, बैठा। लगाओ कुर्सी वो यार। बैठा। बैठा हो। और भैया सेठ, का हाल चाल है? हाल चाल एकदम बिल्कुल फिट है। सब बढ़िया है? एकदम फिट है। सुने तोरे एक ठे लड़किया है। हाँ, है, हमारा लड़किया है। तो लड़किया पढ़ा लिखा है? हाँ, पढ़ा है, बीए पढ़ा है। अरे, बीए पढ़ा है। कही यार, कहा था पीए पढ़ा। नहीं, नहीं, बीए पढ़ा है। अच्छा, अच्छा, हाँ। बीए पढ़ा। हाँ, हाँ। अच्छा। तो भैया हो, पानी वानी घरा से पी के आया है अपने, कि लौट के जाबे तो पीबे? नहीं, पानी उनी पी के निकला। हाँ, तू है हमके पूछ ली नहीं, कहबे पनियो के ना पूछे। नहीं, नहीं, ई काम तो बहुत अच्छा था। हाँ। ये नहीं तो दुआरे पहुँचे के बाद ही चाही। हाँ। तो भैया कम से कम तू पूछ ले है। और का? धन्य। हाँ, हाँ। तो खाना वाना बांध के चल रहे हैं, खाबे होबे तो ना? कटो। तो लड़कियों बोलवते ना हो, देख ले तनी हम। लड़कवा भाई कहूँ खेले कूदे गा है। हाँ, हाँ। आवत होए भाई। चलो ठीक है। हाँ, हाँ। अरे साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी। अरे साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे झुलनी, लहराए हो झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकोरा मारे। चुप। यहाँ। और देखवा रहा है। माँ देखवा रहा है? हाँ। ओवन। ये लड़किया भैया माँ। अच्छा, तो ये यार तुम्हारा लड़किया जो नाचत कूद रहा है? हाँ, हाँ, ये यार। अच्छा, लड़किया तो होनहार है। अरे, बहुत सुंदर हमारा लड़किया है की। अच्छा, ये कुछ दिन नौटंकी नाचे रहन का? हमार लड़कवा हाँ, हाँ। गाना के बहुत शौकीन है। अच्छा, अच्छा। हाँ। सही कहा। हम अबे तक मोहम्मद रफी रहन जौन गायक ना, हाँ। उनके बाप के खोज करत रहे, तो आज एक मतलब मिल गया कि इन्हीं मोहम्मद रफी के बाप हैं। समझा भाई, समझा भाई। ए, तई, तई, माँ ताली पी सब। हाँ, हाँ। पहली बार माँ ताली पी के गदगद हो गया। बैठा, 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 बैठा। कहो सेठ। हाँ भैया। तोहरे लड़कवा के यार मुहना टेढ़ है। अरे मुहना नहीं टेढ़ है। हाँ। अरे क्रिकेट के बहुत शौकीन है, क्रिकेट खेले कर है। अच्छा। और उहे में गेंदवा लाग है ना। मुहना मा? मुहना मा। हाँ, हाँ। तो मुहना टेढ़ हो गया है। अच्छा, अच्छा, एके मतलब बा कि रोहित शर्मा दोहरा शतक मारे रहे। उनका रिकॉर्ड है 13 शतक मार के पूर करी हैं। हाँ। तो हाँ, कहे के मतलब ये है। हाँ, ये है। समझिए, समझिए। ई T20 वाला जौन विश्व कप होए वाला है। हाँ, हाँ, जून में। हाँ, हाँ। हाँ। वही में जवैया हाँ, भाग लेइहैं। अच्छा, इनके ओमे चयन भवा। चयन भवा। का हो सेठ, एक गोड़े में चप्पल, एक गोड़े में जूता, ई कौन फैशन आया यार? हम बतावत है यार दादा, इनसे अपने बाबू तय है कि का कहत हमका जूता खरीद दे। ए जूता ना खरीद देन हमका, लोड लोड इनसे हम तात ले। एक दिन हम एक गीली में गले दाना, और गले बाद हम बढ़िया गजरा था ये, इनका गले अपन चप्पलवा हो छोड़ दिन। अब फिर अपन एक जूता निकाल के चला आए। चुप। यस ना हो। तब सेठ? ई ऊंची कूद कूदत रहा। अच्छा, ऊंची कूद कूदत है। हाँ। तब? ऊंची कूद कूदत रहा, ई जब कूदिस ना, हाँ, हाँ। कि गोड़वा में करे तनी के मोच ऐसा आई है। अच्छा, अच्छा। तो डॉक्टर के लगे जब गए हैं, हाँ, हाँ। वह डॉक्टर इनका बता दीन गए हैं। अच्छा, गोड़वा छोट बड़ा हो। हाँ, तनिक छोट बड़ा होइ गया। हाँ, हाँ। तो कहेन एक ठौर म जूता पहिना, हाँ। एक ठौर म चप्पल। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तब से इनका ई पहिनावा जाए लाग है। हाँ, हाँ, भाला फेंक बा कि तो वो आगे रहेन, उनके का नाम आयो? हाँ, सही कहा था। भाला फेंक मा नीरज चोपड़ा गोल्डन मेडल ला रहे हैं। हाँ, हाँ। हाँ? और ऊंची कूद मा कै फीट ऊंच कूदत है ने? अरे मान चला कम से कम 8-10 फीट तो कूदिन जा। अच्छा, मतलब एक तल्ला ढाँक जात है। हाँ, हाँ। हाँ, तो ऊंची कूद मा सुमित बनिया गोल्ड मेडल लेके आई हैं। आए होनहार लड़किया हमारा है। हाँ, हाँ, भैया तोहरे होनहार तो हाँ, एका तो माने। का हो सेठ, तोहरे लड़कवा का अँखियों में कौनो कमी है का? नहीं यार काका, एक दाईं अपने बुआ का आँख मार देन, बस बाबू मले एक जड़बड़ भयन, तुरंत फ्यूज होइ गई आँखिया। जाने? हाँ। और कौनो कमी यहाँ नहीं। हाँ, कमी तो नहीं। लड़किया तो हाँ बहुत गुण। अरे, एकदम 100 में जान ले, एक लड़का अरे, हमार। हीरा यार, हीरा भाई। हाँ। हाँ, एका तो माने। हाँ। हाँ, माने। लड़किया हमारा। समझा तई। कहो सेठ। हाँ भैया। तो हाँ, लड़किया ये अंगूठा चूसत है। अंगूठा नहीं चूसत। हाँ। अरे, निप्पल पियत रहा। हाँ, हाँ। एके निप्पलवा एकरे माई के लगा है। निप्पलवा माई के लगा है? हाँ। तो लड़किया तो हाँ बहुत होनहार है। आए, हमार लड़किया है ना। अरे यार, तू तो ये सीना ठोंकता, काम कहते ही दूसरे के लड़किया आया यार। यार, होनहार लड़किया पैदा करे। होनहार तो बा। अच्छा सेठ, हम चलता ही, जानता है कि नहीं? चलता है? हाँ। तो बियाह पक्का समझी भैया? फिर बताओ, मिलब तो। जय राम जी की। जय राम भैया। ए भैया। भैया, जय राम। कहो भैया, हमका लड़किया दिखाया है कि ला रहा जोकर दिखावा है, कौनो नौटंकी और सर्कस में भर्ती करावे भाई, के है? इतना अच्छा लड़किया दिखाए भैया। धत तो हाँ, भला करे यार, अपने बिरादर को ऐसा लड़किया दिखाओगे जे आए, कैसे बढ़िया है यार तू।